कि गटई फांसी लाग गा हमरे। ई काहे, गटई फांसी काहे लाग गा हो? देख सुन के बिहावा करे हो है। अरे यार, हम नाई गेन ना देखे, अम्मा हमार गइन ना देखे। कहिन तू का जाबो देखे, वैसे कोई लान हो, जब करबे होई तो तहार ना करी। तो हम कहनी, हाँ ठीक है, जोली बिहाव गौनमा होई, तोली घर मा रहि रहि के गोड़हर होई जाबे हम। और यहाँ होई जाई कि लड़कवा बड़ा समझदार है, ना आवा देखे। तब भाई काहे तोरे फांसी लाग गवा? यार का बताई यार, जब मेर बोलत ही ना कि हमार तो दिमाग खराब होइ जात है। किलिलिक, किलिलिक। यार उठाई लो, भाभी के फोनवा आवत है, ई कौन आदत हुए सार तहार? नाही यार, हमार ना उठावे मन कहत है फोन वन। किलिलिक, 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 किलिलिक। उठैबो सार नहीं के फोनवा, देखो ना तो फांसी लागो, कहूँ ना उठाओ तू। क्यों मरे लागे तो तू फोन ना उठैबो? सार नहीं का उठाई थे, रुका रहो। हेलो, फोनवा हमार काहे नाई उठौते हो? फोनवा हमार उठाई लिया करो, नहीं तो हम मरी जाबे। फोनवा हमार काहे नाई उठौते हो? यार भौजाई तो बड़ा नीक बोला सिंह, कहाँ तय करे है बिहावा? बा यार, हमार जीव के फांसी लागे, न जानी कहाँ लेके गईनी। अंगलहिन बगलहिन से हमार बियाह तय कई दिहिन ही। किलिलिक, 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 किलिलिक। हे, उठाओ फोनवा हो, सार नहीं कही तार कोना दे, तो फिर से उठाओ फोनवा। बता दे तुहे जवन जवन दर्द हुआ यही लागेन। और हरदम हरदम फोन ना करो हमरे लागे। कब से हम स्टेशनवा बैठी हन, कब अइबो हम्मै लियाए? तू हरदम हरदम फोनवा काहे काट दियत हौ हमार? फोनवा हमार नाई उठौते हौ, फोनवा हमार उठाई लिया करो। काहे हमसे रिसियान हौ? फोनवा हमार काहे हरदम हरदम काट दियत हौ? रुकी जाओ, आज हम तोहरा बताई थे, अपने महतारी चल के बताई थे। आई थे हो, 1 मिनट रुको तो। चलो ठीक है जीजी, नीके सुखे बियाह गवन पार हुई जाए, तब जानो गंगा में दान दिहु, सही बताई थे। तब या और का बहिनी, गंगा में दान तो दिया बा के। हे आजकल बहिनी बियाह गवन पार हुई जाए, लाग जानो तुसे कहता कि गया जगन्नाथ जी करियो, वह के बराबर रहत है। तब या और का जीजी, इतना नीक रिश्ता पाए गयो, खानदान इतना बढ़िया पाए गयो, बिटिया कुछ करा धरत ही जीजी। हे बहिनी, बिटिया तुसे बताई थे, इतना सुंदर सुभाई मान ही उ कि तुसे कहते बोली चाली तो लागत है जैसे घिउ पियावत ही। हाँ बहिनी, जवन मेर हम चाहत रहन, वही मेर हमें पतोहा मिल गई। अरे ठीक है जीजी, आजकल मनई ज्यादातर रंग रूप देखत है, चाल ढाल देखत है। अरे घरन करनिया के देखे आवत, मन कहे बनाई दिए दुइ को रोटी चाहे ना दिए। और मनई बोल चाल और कपड़ा लत्ता, शकल सूरत, यह का सब देखत है आजकल। ना बहिनी, इतना पढ़ी लिखी तुसे बताइत है कि एमे तो अपने टोलवा में केहू नाई पतुआई है, वो इतना पढ़ी लिखी है। जौन फर्राटा अंग्रेजी में बात करत ही कि अच्छे अच्छे डीएम एसडीएम फेल हुए मकर आके। अरे जीजी, चलो ठीक है, मने गाँव टोलवा में केहू भी एमे रहे कि केहू बाहरी आदमी आ जाए तो बोल बतवाए तो सके। नाय बहिनी, तो सब गुण संपन्न जेका कहा जात है, उ हमार पतुहा ही। जवन फर्राटा तोरे आगे बोल दिए बहिनी कि तू खुदे ना समझ पाइबो कि कौन मेर उ बोलत है। अम्मा, आओ, तुहे क्यों ना मिला रहा बियाह करावे हमार? का भा तुहे? इतना तड़कत गरजत हवा आयो है। तू से उ बेकार ही का? 20 फोन हमरे लगे किहिस, वही हम ना उठायन है। तोहरे लगा बतवाए खत्ती करत रही, वही तू काहे ना फोनवा के उठौते है? तुहे बताई काहे ना उठाई त है? अब रुको, देख लियो काहे ना उठाई तो का फोनवा हम। किलिक, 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 किलिक। वाह ले, हमरा फिर आवे लाग। हेलो। फोनवा हमार काहे नाई उठाउते हो? फोनवा हमार उठाई लिया करो। हम कब से स्टेशनिया बैठी हन। फोनवा हमार काहे नाई उठाउते हो? कवन गलती हमसे होई गवा है? फोनवा हमार काहे काट दियत हो? हमसे बतुआओ फोनवा, फोनवा काहे नाई हमार उठौते हो? जेका पतोहा बनवाए का आई है। नाहीं तो गइन ना बियाह देखे गइन ना हमार, जिंदगी नरक करे गइन ना बियाह तय कई के हमार। चार मनई बीच में बैठा रहा तो यही से रोवत ही, "हमार फोनवा काहे नाहीं उठउत हो? हमार फोनवा उठा लिया करा, हमसे बतुआओ।" एमी से दिन भर बतुआबे करी हम फोनवा मिलाई मिलाई के। हमार दोस्त लोग मजा लेत बाटे हमार। का करे तहार दोस्त वाले ना लिए मजा तौ। केहू के हुआबे ना करी, तो तहार लियाबे कहीं तहार तई होई गवा है तौ। या जीजी, तू तो कहत रही जौन फर्राटा अंग्रेजी बोलत ही कि जौने जवाब नाहीं, और ये तो जौन मेर बोलत ही कि जान पड़त है कि कौना गंवार हुए। सब बात सुन लियो, हम बियाह ना करबे, बताए दी थे, हाँ। तो बताओ हम कौन मुँह लेके उन्हें जवाब दियई? जौन मुँह मन लेके मन कहा तवन मुँह लेके जवाब दियो। 10 जन के बीच में बैठे हो तो ऐसे फोन मिलाई कहत बाटिन मैं। तो ये जीजी का कहते स्टेशनिया में बैठी हैं वो? चुपाई मारा तू बहिनी, घोच घोच वाहे करती हो। यहाँ हमार जीव खैला खबाल में मचा है। अब तुम्हें बताई काहे वो स्टेशनिया काहे बैठी हैं? उनका समय सहुरवा होता ये फोन मिलाए का दाह रोतिन। हमार फोनवा काहे नहीं उठाउत हो? भतारी काटव नहीं काए। अरे नीक सूख कहि दे, कौन खत्ती इतना जरूरी कचाहिन करे कहीं है? ना तो दाहर आवत ही बैठ बैठ के हुआँ से आनी। एक चक्कर ना, कम से कम चार पांच चक्कर फोन कई भैया ही नहीं से कहत ही। तो बताओ भैया का करी हम अब? का करबो का? जे लगवावा है बियाह ते से जाओ बताओ कि हम ना करबे बियाह और का? तू जानो माता तहर काम जाने, अब हम ना जानी थे। या जीजी, आधा बतिया हम नाय समझ पायन हो। हई जब कहती, "अरे हमारा फोनवा काहे नाय उठाउत हो?" या जीजी, हमरा इतना हंसी लागत है कि तुसे का बताई। का करी बहिनी, केउ अंदरवा हला रहा? अरे बतावे मैया तो हमहू जानत रहन कि नीक से बोलत चालत हिन। अब ये ले बहिनी, ये तो कारण करती फोन। जब कहूँ आइन बहिनी ऐसे, केउ दुलहिन उलहिन देखे लागी। केउ कुछ कही सुनी बहिनी, ऐसे ये दाहा रोए रोए बताइए तो हमार नकुनवा कटाई ले हैं वो। तब या और का जिज्जी, भवानी परी जाए, ना तो जिंदगी पाए तई भवा रहा बियाह गवन, है जवन बिहारिन मिल गइन दादा कि तुसे का बताई। क्या तई करावा रहा जिज्जी बिहावाई? या उन्हें झगरू बताई ना बहिनी, हैया पर जान का नास कटाऊ के किरावा पर जाए का, प्लास्टिक का नास कटाऊ दलिद्दरऊ बझाई दिहिन हम्मे। ना हुई तो बहिनी 800-900 रुपया बिदाई दिहन हुई, और दुई ठो सूट कपड़ा लई गन हा दिहन। इनका भगवती खाए न नास कटाऊ इनके प्लास्टिक किरावा पर दलिद्दरऊ के। हे भगवान, जे हमरा साथे ये ना कर दे का ठाड़े चबाई लियो। बताओ बहिनी, जौने से बियाह करा जात है कि एमे रोवत ही वही मुँह से नहीं, अब हियाँ आई तो न जानी का करी। मैं भवानी पर जीजी, हम तो डराई गन के फोनवा आवा, यही में रोवै लाग। हम कहन का होई गवा। हे, जब ऐसे आदत पड़ी है वह के, तो वैसे हरदम बतुआत हुई। तो कहाँ तक बेचारा न कचाई जाए। अरे नीक सुख बतुआ तो बतुआबो करे, बिया में कहती, "हमार फोनवा काहे ना उठाउते हो? हमार फोनवा उठाई लिया करो।" तो बहिनी क्या बतुआई है मेर के? आ बहिनी, मेरा समझ में ना आवत है, का करी हम? जा जीजी जवाब दे दियो, कह दे भैया हमें नाई करे का है, हमरे अफसी से उम्र नाई खाए है। सही कहती, कहूँ मारे पीटे न लागे कुल जाई तब। तब ना जा फोन में जवाब दे दियो और का, लेकिन जीजी जीव का फांसी लाग जाई, जान लियो कह लिया बहुत। लाग तो जाबे करी बहिनी। हाँ, तो वह कही तो जवाब दे दियो। वो करे लगा तो बहिनी में फोन कर डर लागत हो कया बजिया सुन के। तो ओकरे भाई बापे लगे करो, ओकरे लगे ना करो तो। जाई कल्लू से नंबर लियो ओकरे बप्पा के, तब करे बहिनी ओकरे लगे ना करबे दादा हम। हाँ, जाओ। भवानी पर जाई, इतना खुश रहिन बेचारो। अब हैया पर जवन बिटिया गले बझाए दियत रहे सबे कि जने जवाब नहीं। देखा था भैया बहिनी लोगे आप सभे। खैर छोड़ो, हम सबका का करे खाए। आप सभी वीडियो लाइक कर दो, चैनल सब्सक्राइब कर दो और कमेंट करे का ना भुलायो। चैनल सब्सक्राइब कर दो ताकि आवे वाला अगला वीडियो तोरे सब पर जल्दी पहुंच सके। तब तक के लिए भैया बहिनी लोगे धन्यवाद, फिर मिलब अगले वीडियो में।